देख ललकी, हमरे ऊपर लहंगवा नीक लागत बा कि नाय? हम नीक लागत है कि नाय? अरे बड़की जीजी, तू तो एकदम लल्लन टाप लागत है, लल्लन टाप। फुरे रे ललकी। अरे बड़की जीजी, कौनो हीरोइन से कम नाय लागत है तू। तहरे आगे सब हीरोइन फेल हैं। सही रे ललकी, सही कहत है तै। अरे बड़की जीजी, करीना, कटरीना, हेमा मालिनी और ऐश्वर्या राय, दकाव, दकाव, सब तोहरे आगे फेल हैं बड़की जीजी। बड़की जीजी एकदम इंदर के परी लागत है, इंदर के परी। अरे बड़की जीजी एकदम अप्सरा लागत है, अप्सरा। अब बड़की जीजी तोहरे ऊपर त ललका लहंगवा एकदम जमि गवा बा, जमि। बहुत सुंदर लागत है बड़की जीजी, बहुत सुंदर। अरे बड़की जीजी तोहर चुनरी बा झलकौआ, कि बड़की जीजी तोहर चुनरी बा झलकौआ, और जान मारा लहंगा ई लखनऊआ। बड़की जीजी तोहर चुनरी बा झलकौआ, और जान मारा लहंगा ई लखनऊआ। आ जा ललका बहिनी, तुहू जसी अहा। सही कहत ही बड़की जीजी, बहुत बढ़िया लागत है आज। है बड़की जीजी, तोहर लहंगवा एकदम कमाल कइ देहे बा, कमाल। बड़की जीजी तोहर चुनरी बा लाल लाल रे, कि बड़की जीजी तोहर चुनरी बा लाल लाल रे, रोड पर चलेलू कमाल चाल रे। हाँ, बड़की जीजी तोहर चुनरी बा लाल लाल रे, रोड पर चलेलू कमाल चाल रे। अच्छा, तो तोहरे सबका हियाँ गौनई चलत बा, आय? अरे का होई रे दखिनाही? जा बड़की जीजी, कब से हम तोहरे दोनों जनी के यहर वहर हियरत ही है, कहूँ तोहरे दो जनी के पता ही नाहीं ना। का रे दखिनाही, तोहसे बताएन ना कि हमरे दोनों जनी यही दलानिया में हई? कौनो काम रहा हो का दखिनहा? आ काम तो रहबे करा, तब तो हियरत रहे। कौन काम रहा दखिनाही? अरे बड़की जीजी, हम कहन घरे एक्को सब्जी वब्जी नाई ना। कहाँ जाते एक ठे कटहरवा तूरी लाउती हो। कटहर तूरी लाई? हाँ बड़की जीजी, तैयार तो बा कटहरवा। आ बड़की जीजी, अगर तोहरे सबका सब्जी खाए के होए, तो जाए के कटहर तूर के लेके आवा। अब नाई चलत ही, अब उहे दलिया घोर के धरबे, उहे दाल पिए भी जाओ दोनों जनी। अरे दखिनाही, दाल ना बनाए, दाल तो बनाई ना एकदम। अब बड़की जीजी, दलिया का नमवा सुनते हमार देहिया जरी जात है। अब बड़की जीजी, आखिर घर में जवन रहे वह तो बनाऊ। ए दाल खात खात तो हम एकदम ऊबि गए है। ए दलिया खाए का बहिनी, हमार सूंघे के नाय मन कहत। अच्छा दखिनाही, दाली न बने, अब हमरे सब जाती कटहरा तूरी लाऊ। हाँ बड़की जीजी, चला अपने दोनों जनी तूरी लाई। दाल फाल खात खात हमार जीव अकता गया एकदम। हाँ तो बड़की जीजी, जल्दी लेके आवा कटहरवा, का दोपहरवा के बने खाना। तब तक ते भतवा रोटिया बनाई धरे रहो, आ जाए तो लिख हमें सब ले आई। हाँ ठीक बा बड़की जीजी, हाली करा मूला। चलू रे ललकी। अहि रे मोरी मैया रे दैया, बड़की जीजी त बहुत ढेर के कटहर फरा बाय। ई त एकदम जरिए से लदा बा बड़की जीजी। अरे ललका बहिनी, तके बैठाए बाय? तहार मटका जीजी बैठाए हिन मटका। तब जाए के एतना ढेर के कटहर फरा बाय। कहो बहिनी, और केहू के हमें एतना कटहर फरा बाय, जेतना हमरे में फरा बाय? अरे बड़की जीजी, हमें त नाय लागत बाय केहू के हमें एतना ढेर के कटहर फरा होए। अरे तो बहिनी, बड़ी दूर से बिया मंगाए रहन है। कहाँ से मंगाए रहो बड़की जीजी? अरे ये कटहरे के बिया लंदन से मंगाए रहे, लंदन से, तब जाए के एतना बढ़िया फरा बाय। मुला बड़की जीजी चाहे जहाँ से बिया मंगाए हुआ, बहुत बढ़िया पेड़ भवा बाय, बहुत बढ़िया फरा बाय कटहरवा, नीचवा से ले ऊपरा ले। आ बड़की जीजी देखा कहत हिन झूरे लदा बा झूरे। बड़की जीजी अपनो कटहर खाओ, दूसरे खवाओ, खूब जोर लदा बाय। हाँ तो दर्शक भैया बहिनी, अगर तोहरे सबका कटहर के सब्जी खाए के होए तो हमरे माँ से तूर ले जात जायु बहिनी। अरे बहिनी, हमरे कटहरवा के सब्जी बहुत बढ़िया सन्हात है, एकदम खूब बढ़िया चटपटा मसालादार। अरे बहिनी, जो एक्के दाईं तोहरे सब कटहर खाए लेबू हमार ना, त कहबू कि हाँ, मटका जीजी के अम्मा के कटहर रहा। हाँ बड़की जीजी, तो देखाइन में लागत बा बड़ा नीकी कटहर बाय। अच्छा बड़की जीजी, अब देर ना करा, हाली तूरा लेके चला जाए, नहीं दखिनाही इंतजार करत होए अपने दोनों जनी के। अरे हाँ ललकी, तूर ले, हाली चलू। का कटहर तूरी बड़की जीजी? अरे ललकी, आपन पियड़ा, कौनो पूछे के नाई ना, चार पाँच ठो तूरती ना। अब बहिनी, आपन पियड़ा चाहे जाई ठो तूरा, ये हमन पूछे पछुअरे वाली कवनी बाती बा? अरे नहीं बड़की जीजी, हम कहन लाग दा पूछ ली। कवन वाला तूरी बड़की जीजी? अरे ललका, कौनो तूरती हो? कुल त बाय बढ़िया बढ़िया। हे, ये बड़का वाला तूर ली का? हाँ, बड़का बड़का तूर ले चार पाँच ठो। अरे बड़की जीजी! अरे बड़की जीजी, बानर! अरे मोरी मैया रे दैया, ई बानर वानर कहाँ से आइगा ललकी? अरे बड़की जीजी, हम का जानी, का जानी कहाँ से आइगा बानर वानर। अरे बड़की जीजी, त बानर नीचे में आवत बाय, अपने सबके लगा। अरे, अरे ललकी, ई त चला गा का? कहूँ देखाती ना आए हैं बड़की जीजी। हमें लागत बा वहीं अयोध्या लेके गा होए बनरा। अरे मोरी मैया, बचाओ ललकी, कहाँ चली गए हमका छोड़ के? अरे मोरी मैया रे दैया, अरे चली आओ दखिनाही, चली आओ। का भा ललका जीजी, कहूँ देखानिन का बड़की जीजी? अहि रे मोरी मैया रे मैया, ई त बड़की जीजी का टांगी लेहे बा बनरा। अब का होए ललका जीजी, कैसे बचावा जाए बड़की जीजी का? अरे मोरी मैया, दखिनाही, तो अपना सबका हौंकत बा बनरा। अरे ललका जीजी, हमें तो लागत बा अपने सबका भागी लिए के चाही हियां से, नहीं तो बनरा अपना सबका न लादि लिए। अरे बचाओ रे ललकी दखिनाही, अब का मुँह बाई के खड़ी है दोनों मिली। अरे बड़की जीजी, देखिन के हिम्मत छूटी गई, कैसे बचाई हम तू का? अरे ललका जीजी, जान प्यारी बा त भागा हियां से, बचावा बचावा के चक्कर में ना रहा, नहीं तो बड़की जीजी के बचावे के चक्कर में अपना सबका बनरा लाद के लेके जाए अयोध्या, सीधे ले जाके अयोध्या उतारे अपने सबका। अरे ललका जीजी, तो बहुत भयानक बोलत बा बनरा, हमें लागत बा खदेरे अपने दोनों जनी का। अरे बचाओ रे ललकी, बचाओ, बचाओ दखिनाही। का रे ललकी, ते हमें बचावे आए है कि तमाशा देखे आए है हियां? मुँह बाय के खड़ी है। चला हो ललका जीजी, बचावा जाए बड़की जीजी का, चला बंदरा के भगावा जाए। हट, हट, हट बंदरा, हट, हट, हट। अरे ललका, वो काठी डंडा वंडा ना ले पाई हूँ। हथवा से आए हाँ, हाँ, कई दोनों जनी। अरे का करी बड़की जीजी, जल्दी जल्दी मकीलिया काम नाय करीस। बंदर मामा, बंदर मामा आ जाओ। अरे ललका जीजी, हमें लागत बा गाए बजाए से ना माने बनरा। अरे दखिनाही, तो खाओ खाओ करत बाय, का जने कुछ खवैया बाय का? लिया बंदर मामा, लिया केला खाए लिया। हाँ बंदर मामा, केला खाए लिया, हमरा बड़की जीजी छोड़ दिया। ललका जीजी, हे कटहरवा दे दिया खाए लिए। हाँ लाओ दखिनाही, लाओ। लिया बंदर मामा, लिया कटहरवा खाए लिया। बोला हमारे बड़की जीजी छोड़ दिया बंदर मामा। बंदर